आवत हो कि कुछ मांगे ना आवत हो? कुछ बनावत ना आवत हो तो लुकवाई दियो, नहीं नजर लाग जाए। ए बड़की जिज्जी, कहाँ चली गई दादा? बोलते नाई है, इतना कुल गोहरायन। पल्ला उल्ला बंद है, यहाँ केउ देखातो नाई है। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, का जानी कहाँ ये जुनिया चली गई। ये का हुआ बहिनी, कोहड़ा? ये इतना कुल कोहड़ा कहाँ रहा बड़की जिज्जी के? अहि रे मोरी मैया, अहि रे बपई, इतना कोहड़ा बड़की जिज्जी के कहाँ फरा रहा? कहियो नाई बताई कि हमरे कोहड़ा फरा है। ई कहाँ से लइके आई है? इनके फरा रहा कि केउ दई गए है? हमें लागत इनके नैहरवा से आए है खिचड़िया के संघरिया। लेकिन बताओ बड़की जिज्जी के, इतना कुल कोहड़ा गाजे ही तर के ऊपर, कहियो नाई कही कि लाओ आधे कोहड़ा दे दिया ललकी दखिनहिया, कहिया खाई लिया हम दोनों मिली। हमरेन के कौनो चीज रहत है तो तुरंते कहित है कि बड़की जिज्जी ई चीज है हमरे ले लियो। लेकिन मोटकऊ के देखो, इतना कोहड़ा गाजे ही, गिनती नाई है कि कई ठू बाटे, लेकिन बताई नाई है कहियो कि हमरे कोहड़ा है। कच्चा कोहड़ा है मारे कुल्ले, पाकलो बाटे। पकलका ना देती तो कचलका ही दे देती, सब्जी उब्जी बनाई लियत। जो आज हर ना आए हुए तो का करे हम जानी पाइत कि बड़की जिज्जी के इतना कोहड़ा है। अब देख लिया ना कोहड़वा तो लइके जाब, चाहे बड़की जिज्जी दिए और चाहे ना दिए। लाओ लगाई दखिनहिया के लगे फोन, और वो आवे, ले ली थे पकलहवा दोनों कोहड़वा, लइके दोनों मिली चली जाब, उसिन के खावा जाई। सब्जिया से नीक तो हमें उसिनलके लागत है। मोटको भैंसियो हइये नाही, पता का पइहे के लइ जा हमार कोहड़वा। जब चोराए उठी कोहड़वा, तब अइहे हमरे से बतावे। अरे काव कही ललकी दखिनहिया, कौनो भतार काटी दहिजरा पूत कोहड़वा हमार उठाए लइ गवा। अरे का करी बहिनी, धरे रहन कि तोहरउन का दियब, कौनो चोराए लइ गए। तब ई मेर बतुअइहे मोटको। ताक ली कहूँ बड़की जिज्जी आवत तो नाई ही, तब बोलाई दखिनहिया के। यहरिया तो नाई देखात ही कहूँ, पिछुअरो कहिया नाई कहूँ देखात ही। हई नाई, लागत है बहुत देर में आई है, तो लिख मुँह दखिनहिया उठाए ले जाब कोहड़वा। लाओ लगाई फोनवा, आवे उहो। हेलो, हेलो, हाँ दखिनहिया, अरे तनिका ही चली अउते बड़की जिज्जी के घरा, मड़ैया वाले पे। अरे चली आओ, बहुत जरूरी काम है। राय दे माजे वाजे के, चली आओ, बहुत जरूरी है। हाँ हाँ ठीक है, आओ हाली। देखिए और केहू के ना बताए कि कहाँ जाइत है, चुप्पे से चली आओ अकेले। ठीक है, ठीक है, आओ हाली आओ। आज तो संझा के हम खनवे नाई बनाइब, कोहड़ा उसिन देबे भजिया ला, और वह खाई लेब सब जने। हम उसिनल कोहड़ा पाई जाई तो पेट भर के खाई लेई। का ललका, का बोलाए रहू? अरे देखत है मोटकी के, तर के ऊपर कोहड़ा कस गाजे ही। अरे बाप हो, अरे मोरी मैया, इतना कोहड़ा, इतना कोहड़ा बड़की जिज्जी कहाँ पाई? वह तो हमहू नाई जान पाइत है कि मोटकी इतना कोहड़ा कहाँ पाइस। कहियो हमरे से बतइबो नाई किस कि इतना कोहड़ा हमरे है। तो यही खरती तोहरे लगा फोनवा लगा के तुम्हें बोलायन है कि पिए पकलका कोहड़ा वाला लिए चला जाए, उसिन का खावा जाई। कचलको तो मारे कुल्ले है, ले लिए सादा सब्जी उब्जी बनावे खरती। तोहरे जो सब्जी नीक लागत हुए तो तू कचलको ले लियो एक ठू। हम तो पकलका ले जावे, हम उसिनलका बहुत नीक लागत है। और मोटकी कहूँ जान गए तो जनते ही हो कि पानी पी पी गरियावत ही। तो कैसे जान जाई रे भतार काटी, जब देखी नहीं तो जान कैसे जाई? तही चाहे चुगली लगाई दे कि कोहड़वा हमरे ही ले गए हन। ले जाओ दादा, कहियो हम चुगली लगाए हन? तब कैसे मोटकी जान पाई कि के लइके गए है? चलो अब हाली से ले लिया जाए दोनों जनी और चला जाए, नहीं तो कहूँ आ जाई मोटकी ना, तब लागे लइके चलियो। ये तो पकलका कोहड़वा एकदम ऊपर बा, जौन कुल से बड़का है, कैसे उतरबो? ऊपर चढ़ जाई था, ये छोटुअर कन हम पकड़ाई दी था, पहले पकड़ लेते, बस हम ओका बड़का लेके उतर पाई। चढ़ी गए एकदम कोरिये पे बैठी है ना, हाली पकड़ कोहड़वा, नहीं तो कहूँ गिर उर पड़ी। इत्ते आओ हाली, इत्ते आओ, लाओ, लाओ, पकड़ाओ, लाओ हाली से पकड़ाओ। ले पकड़, पकड़, एका भुइयां में धर हाली से। लाओ, वो पकड़ाओ, वो पकड़ाओ, कचलको। रुक जाओ, ऊपरा जाए दे, ऊपरा जाओ तबे पकड़ पाइबो का दोनों कोहड़वा। देखे, देखे ललका, संभाल के, नहीं तो कहूँ ढमलिया जाओ ऊपरा से, कोहड़वा कोहड़वे रह जाए। अरे भतार काटी, का चाहत है कि गिर परी हम? मने हम वैसे डराई थे, संभाल के जाई थे। गिराओ, गिराओ, वहीं से हम रोकी थे, गिराओ। ले गिरा, गिरा, अटक के वहीं ऊपर, उतार ले, उतार ले, वहीं से उतार ले। पहुँच इतना हाथ हवे, तमे लपक को एत्ते कह दियो। ले पकड़, पकड़, एत्ते करी थे, पकड़ हाली। बड़का तो गरहू हुई, कैसे नीचवा गिरइबो, फुट ना जाए। की रहो ते, थोड़ा घुमास के लाइन एत्ते केन, अब नीचवा ऐसे हम पकड़ पकड़ रहे थे, नीचवा तहूँ पकड़ ले, बस उतर जाई हम लेके। लाओ, लाओ ललकी, लाओ, और नीचवा थोड़े सरकाओ तो लेके आओ। रुक जा, रुक जा, और हमें एत्ते हुए दे। थोड़े को अगवा बढ़ जा, अब बस हम पकड़ाई दी, पकड़ के धइले हाली से नीचवा। लाओ, लाओ, पकड़ाओ, लाओ, अब पकड़ लिया हम। ले, ले, पकड़, पकड़, हाली पकड़, हम गिरा ना रे, कोरिया फैन एकदम से। नहीं गिरबो, नहीं गिरबो, तू हाली से उतरो, हम कोहड़वा पकड़े हन, पकड़े हन हम कोहड़वा। तो चलो, ते चल देखने जा, तब तो उतरब कैसे उतरी, तोरे ऊपर कूद पड़ी। रुक जा, पहले का दोनों कोहड़वा छोटुअर का टार दिए हम, फिर वहीं पे लाओ धई दिए। हाँ, धई दे, धई दे हरियन, जगह ही होई जाए। अब उतरो तू, उतरो। अब लाओ मोड़ धरा जाए, लेके भागा जाए हाली से। बड़ा गरहू है रे दखिनहिया कोहड़वा। पाक है कोहड़वा, बड़ा कहा तब गरहू नहीं रही। चल, चल हाली से, नहीं तो हम गहुराई जाबे घरा जात भर में। अरे ददई डर लागत है कि कहूँ रहियन भेटाए ना जा मोटकी। ये घरा इनका नाग जाओ, बड़ डर खत्म होई जाई। जो देख लिए हैं, कहिए कि कहाँ से लाई हुए, तो कही दे जाए कि हमरे पच्चू गौवा पहिया गए रहन, लइके आए हैं। जल्दी जल्दी चल दखिनहिया, मुड़ा उड़ा कुल पिराए लाग, इतना गरहू है। हम ही नाते पकलका नाई लिहन, कचलका लिहन है, हमें सब्जी बहुत नीक लागत है सादा। लहसुन मिर्चा का तड़का छोड़ दियो और प्याज थोड़े काट के छोड़ दियो। देखो कितना नीक का बनत है सादा सब्जी। अरे सब्जिया तो नीक बनता है, हमहू जानी था, लेकिन हमें पकलका बहुत नीक लागत है, उसिन का खाओ तो। आपन आपन पसंद है, केहू के सब्जी नीक लागत है, केहू के उसिनलका नीक लागत है। ताक दे कहूँ देखात तो नहीं मोटकी। आओ, आओ, कहूँ नहीं देखात ही। अब का करिए, मिल जाइए कहूँ तो कह दिया जाए कि हमरे गए हैं पच्चू गौवा पे से लेके आए हैं। का करे, पूछबे करिए कि कहाँ से लाई, कोनो बताए कि हमरे कोहड़ा है। ऐसे पीछे पीछे चला जाए हाली से, बधाई दिया जाए घर में। भागो बहिनी, बैठ गए, इतना देर होइ गए, अभी तो कोहड़ा उठा के कुल घर में धइ दिए होई। ये हुए, जहाँ चार मेहरारू बैठी रहत ही, बैठ जाओ, तो समइये कुल खतम होइ जात है, पता नाहीं चलत है कितना देर होइ गए। अब लाओ कुल उठाए उठाए कोहड़वा घर में धइ देई, नाहीं केहू आई देखी तो कही कितना कोहड़ा है इनके। ई बड़का कोहड़वा पकलहवा कहाँ चला गए, देखाते नाहीं है। एक ठो ओकरे ऊपर से कचलको धरे रहन कि अलान रहा है, ओहो नाहीं देखात है। ई दोनों कोहड़वा कहाँ चला गए हमरे जाते घरी? वैसे उतारियो नाहीं पाई केहू बिना छप्पर चढ़े। ई का होइ गए दोनों कोहड़वा, के चोराइ ले गए इतने जल्दी महिया? अबहीं हम जाते हैं यहाँ से। बूढ़ो नाहीं आई, बूढ़ो तो से वहीं बैठी ही कि केहू के दई वई दीही। काव कही है गाँव के मेहरारू का भतार काटिन का? कौनो चीज धई देबो तो बचे के नाहीं है। पता नाहीं कौने मिटुक से आवत ही, भतार काटिन लइके चल दिया थी। हमरे डोलते घरी महिया कौन भतार काटी पुतवा काटी उठाए लइ गई कोहड़वा हमार। जे लइ गई ही भतार काटो दहिजरू क पूत, पाई जाए चोरौते महिया, तो जौन हाल करीत कि जिंदगी में न भुलाते। हम केहू भतार काटो के तिरिन नाहीं छुई था कहियो। हमार कौनो चीज रही तो भतार काटो दहिजरू क पूत लोगे के आँखी में खुरकी, ओका कब चोरा के लइ जाए धइ लिए। भतार काटो दहिजरू क पूत लोग के पेटवे झरी जे हमार कोहड़ा लइ गई चोरा के खइहैं। इतना दिन से जोगाए रहन कि नैहरे जाब तब लइके जाब चार कोहड़ा, अपने नंद किहाँ चार छठू पहुँचवाइ दियब, बहिन हमार अइहैं उन्हें दइ दियब, भतार काटो लोग आज सिरिज लिही। अरे का भे बड़की जिज्जी, काहे चिल्लात हियो? का चिल्लाइत है? देखी ना, देखत हियो, कोहड़ा तूर तूर धरे हैं, कौनो भतार काटी हमार दुई कोहड़ा चोराए लइ गए। हाँ बड़की जिज्जी, तोहार कोहड़वा चोराए लइ गए। ई कौन भतार काटी दिनो जोरे चोराए लइ गए दादा? का जानी दखिना, वो तो जान नाहीं पाए कि कौन चोराए लइ गए, कौने के खाए घटा रहा। आ जाओ बड़की जिज्जी, केकर इतना हिम्मत परा दिनो जोरे चोराए लइ गए कोहड़वे तोहार। राम दे दखिना, ये रिसिया लाग है कि पकड़ पाई तो है, तो ऐसन मार मारित कि जिंदगी में भुलाते ना, कब्बो चोरी ना करते। और कैसे जान गए कि बड़की जिज्जी कि तोहरे इतना कुल कोहड़ा है? हम तो अबहीं तक नाहीं जानत रहे कि तोहरे कोहड़ा फरा है कहूँ। अरे दखिना, काव बताई, पर वहीं अभी बोए रहन भैंसिया वाले छता पहिया, तो असो अपने जाम कहिया चढ़ी गए रहा, तो फरी गए रहा चार छह ठू। तो एक्को ठू कहियो तूरे नाहीं, हम कहन उ पाक जाए दियई, तो दइ दियब अपने नैहरे दइ दियब, और नंद किहाँ अपने दइ दियब। अब बहिन हमार कहे रही कोहड़ा होई तो दइ दियो दीदी, तो कह रहे उनके किहाँ दइ दियब। ई खरती तोहरा उनके कहियो नाहीं बताएन कि हमरे कोहड़ा है। हम सोचेन कि बादी में दइ देबे के एक ठू तूर के, का भी लागे बताई कि हमरे कोहड़ा है। और पता नाहीं कौन भतार काटी आज सिरिज लइ गए आज। होई बड़की जिज्जी, लइ गई होई जेकरे घटा रहा होई। हमरे तो जौन चीज नाहीं रहत है, जबान से बटोरे रहित है, लेकिन केहू में छुईत नाहीं है हमरे। बड़की जिज्जी, अपने बूढ़ा से नाहीं पूछियो कि कोहड़वा का होई गए? के जाने तोहरे बूढ़ा केहू के दइ दिए हुए। चटकीला के बूढ़ा से तोहरे बूढ़ा से बहुत जमत है, उन्हीं के ना दइ दिए हुए उठाए के। सही कहत है दखिनहिया, पूछेन तो नाहीं बूढ़ा से अपने, लेकिन बूढ़ा जहाँ हम रहेन वहीं रही, आई नाहीं है घर कोरिया को दाई। तू ध्यान नाहीं दिए हो बड़की जिज्जी, के जाने आई हुए, लइ गए हुए, दइ दिए हुए उन्हीं का। अच्छा ठीक है, तो बूढ़ो का आई जाए दिए, पूछ लिए उन्हों से। जाई बड़की जिज्जी, बर्तन वर्तन माज लिए, कुल परा है वैसे। तू बोलत रही हो, तो हम कहन कि का बोलत ही बड़की जिज्जी, जाई सुनी तो। ठीक है दखिना, चलो, वही वरिन बूढ़ा हमरे यहीं चली, हमहू पूछ लियाई कि कोहड़वा केहू के दिही है। ए बनवारी दुलहिन, बनवारी दुलहिन, का करत ही बहिनी? अरे का करी थे बूढ़ा, ये खड़ी हैं। एक ठो बात तुमसे बतावे के रहा, केहू है तो नाहीं अउरिया? कौन बात बूढ़ा? बताओ, केहू नाहीं है, हम ही अकेले हैं। अरे जानत ही बनवारी दुलहिन, तोहर कोहड़वा के चोरा के लइके गए है? नाहीं बूढ़ा, के लइके गए है? उहे तो हम नाहीं जान पाएन, तब से गरियाई थे। देखे बनवारी दुलहिन, केहू से कहेउ ना, तुमसे बताई दी था हम। अरे बूढ़ा, देखत ही कौनो बात कहत ही तो हम केहू से जाई था कहे? बताओ तू। हम आवत रहन अपने खेतवा कोरिया से, तो ललकी दखिनहिया का देखेन है कोहड़ा लइ जात। अहि रे मोरी मैया, ये हमार कोहड़वा ललकी दखिनहिया चोरा के लइके गई ही। और के लइ गए होई? अबे दोनों जनी कोहड़ा लइ जात हम देखेन है, पूछबो किहेन कि कहाँ से लाई, तो कहती पच्छू गउँवा पैसे लइके आन। बताओ भतार काटिन का, उन्हन के नाहीं डर लाग, हमार कोहड़वा चोराए लइ गई दोनों मिली। तब्बे भतार काटी दखिनहिया आज जुरते पहुँच गई ही, जैसे हम गरियावे शुरू किहन है। कहती हम जबान बटोरे रही थे, केहू में तिरिन नाहीं छुई थे। अब चोरा के लइ गई तो का कहिए कि हमें चोरा के लइके गए हैं? चली था, मिली थे दोनों जनी से, तब खबर ली थे दोनों जनी का। अच्छा ठीक है बनवारी दुलहिन, अब हम चली थे, अब बतायो ना कि हमें बताएन है, नहीं तो हमहू से झगड़ा करिहैं। ठीक है बूढ़ा, तू जाओ, हम तुम्हें नाहीं बताई। अब जाई थे डायरेक्ट घर ही मल जाब अंदर में, कहूँ धरे हुए तब तो देखाई। चली थे भतार काटो लोग का बताई थे, हमरे कोहड़वा चोरा के लइके गई, हमें से बतावत ही कि के जाने कौन भतार काटी लइ गई।